पर्स में पैसा बा। हॉस्पिटल में केहू ऐसे, अब नैहरे अब जात मोबाइल रखे बा, कहाँ रखा? तो माई पैसा लेके दे जात है, उ का बीमार है त? हमके 10-5 हजार दे दे। बूढ़ा बीमार रहिन त केहू ना, खाली सब जने कागज बनवाए बनवाए अपने नाम पे वारिसदार कराए ली है। बूढ़ा के जिन देखावा करा, बूढ़ा के तू सरबस लेके बैठी हो, कमाई थोका जवन आइंकी बाइंकी कुल निकाल के लेके बैठी हो, तू करा ना, बूढ़ा के धमकी जिन देवा करा हमें। ओका तू संभाला। तो का नेवासा लेबू का तू? नैहरे जात हऊ माई दे नोटिया का पता, ले ले। द देखी गड्डिया कितना ले हो। ई तू इंक्वायरी करे वाली हमार नहीं हो। के हो तू? के जब देखा तब छोट ससुरे के पैसा नहीं रहा, लड़किया देखा समझो। पैसा उठाए ले जाए के देत हूँ, बोल नहीं पौती हम। इहे बताई देई त पता चले। जितना कही उतना करा। जितना बंद करे जितना कही उतना करा। छोट हो, छोटे के नहीं रहा, औकात से बाहर जिन जा। जिन जा। लड़किया देखा हमार। हाँ, कमाई के देत हो त बोलबे करबू ना। हमरो भतार कमात तो हम बताइत ना। हाँ। हाँ। जब कमाए, लड़के हम ना जब कमाए तब औकात दिखाओ। अपन लिया आ जा। नहीं, तोहार बेटा, लड़कियन यही चाची के पास रहना तुम, जाना मत कहीं। और दुई मिली जौन है? उन्होंने स्कूल गई हैं। आई ही ना का, हम बनाई धरे हऊ? उन्हें बड़की मम्मी लगे रह गई। हाँ, बड़की मम्मी तू हमरे ई लड़किया कुल मिला हमरे लगे आए के रही, कुछ खाए लगा झांकत रही, काव खात हईन, काव खात यार, तू हमार गोड़वा पिरवा देत हो, का बताई? अरे राम रे, मलकिन भई सठाइन देखा, बैग ना टूटा जाता, गड्डी गड्डी धरे हो, देखी यही पैसवा, अरे मोरे माई। अरे यार, तू बड़वारन के, तोहरे कैसे हिम्मत पड़ी छोटा बड़वारन बैग छुए दी? 2-2000 के गड्डी, बहुत छुपाए इतना दिन, अब हम बताए देब अम्मा के। बताए देना, केहू कमाई थोड़ू देत है, उ तो अपार आदमी कमा तो भाई दे देत है, मान लो। अच्छा, तू ज्यादा लड़ा उड़ा जिन और बेटवा के हमरे ध्यान रखा। काहे हमार बेटवा इतना अनवादी ना होते ना, वो बड़की मम्मी के पास ओकरे छोड़ दे। अनवादी बा, ये नाते तो अनवादी है नहीं, नाते हम ना चुरुक चुरुक की कुल उपार लेते हैं हमारा। अब हाँ कुछ खाए हुए भी ना दे ना। एक दिन के बाद चाची, चाची के एक झोंटा उपार ले ही। एक दिन के बाद में इतना रोज नैहरे तू पहुँची रह, तू माई बीमार बा, जेठान बीमार बा, रोज हे ही हाउ, बक गुस्सा आवत हमका, हम त न जाब जा। तोहे जाए के ना कहते, बेटवा संभाले का हम ना संभारब। काहे ना संभारब? गुस्सा लग जात है। तोहार ई करा, ऊ करा, जिंदगी भर तोहार करते ही रहा, मर जे करत करत। इतना गर्मी में अब वहाँ जाते मान कहीं चूल्हा फूका, मैगी बनवा। एका भी न देखा। गैस जलाई लू। गैस जलाई लू। हाँ। हाँ। अरे चुक जाए, हमार लड़के रोते मर जाई। चढ़चढ़ा जिन। चढ़चढ़ा जिन। गैस चुक जाए, हम भराई देम ना। ओइसे तो नाई दे, तू बनवाई भी दे, कहबू चूल्हा फूका। हाँ, तो लड़किया वाली बात बा ना। लड़किया वाली बात बा। ए भैया, जिद्दिया है कि अपनी मम्मी के संगे चला जाए पीछे पीछे। हाँ, कह देम चाची के लगे ना रहा। अगर अच्छा सऊर न सिखाए सका तो खराबो न सिखावा। का कहे है? कहे विदाई ले लिए जात कहू का? कहू विदाई ले लिए, तोहार ओतने मोहना बतावा ताकि ये तू कितना विदाई देवावा, तू मैगिया के का खाई ही, इतना थोड़ा उम्र लगे बा। हम पैसा धरे है 2000 रुपया ना, 500 निकाल लू ओमे से। मैगी खियाई दू बेटवा हमार मांगे। चला ठीक, हम संभाल लेकिन लेबै। एक्स्ट्रा पैसा कोई नहीं खत्म करू मन से। चला हम संभाल लेबै बेटवा बस। हाँ, जाई हम। हाँ, काहे जाबू? नैहरे जाबू। एक काम करा, चला तोहार माई हमार माई, चला हम उसे देख के आई, आवा। केस तू दूसरे के नैहरे जाके इतना मोबाइल हुला पसे 12 हाथे के। तो का भा तोहार माई हमार माई? नहीं, और कुल बिन तो नाई कहूँ के जैसे तोहार माई पहले तो नाई के, पहले तो भन भनाई पारू, तोहार माई ये रोज बीमार रहती। तो देखा अब तोहार माई होई गई, कई नहीं। हजार देत हूँ, अब 50,000 दे रहे हैं। अच्छा, तो तू देखा के मारी जात हूँ, माई देखे ना जात हूँ, नोटिया गिने जात हूँ। माई एक देखे के बात करत है। चला। तू बटने तोहार रख ले बाटा, बाटा, बाटा। चल भैया, और चलबू? हमहू चली? नाही, तोहे ना लियाई जाब हम। बैगिया छोड़ दे जा, हम बिंदास साहब चली जा। नोटिया में हमरा हक हिस्सा तब बोली थे। तोहरे के तो लाज लागत है, तू बड़वारी से लड़त हो। ले ले। छोटवा कुछ तो कदर कर तू। ले ले जाए जाता ही। ये घुघुटवा काढ़े से लजाई से कुल बतिये भी लजाई जा तू, तब तो नीक रह तू। अच्छा ठीक बा, लजाई गया ना, अब बेटवा संभारू हम जात हई। अच्छा। उठ गया गैस। जमन लई जात हूँ, हमरे बाबू के ना ये है। तोहरे बाबू का अपने भतारे कमाई ले, तोहरे बाबू कमाई ना ले। बता, कहाँ से आए रे, पेड़े पे गिरा रहा, बता। इतना हमारा आदमी बंगलोर में कमात बाटे। और रुपया बंगलोर में? नाम जानतू बंगलोर में? नहीं, तो वहीं जानत हो कहाँ है। नकिया, तो नकिया, नकिया, नकिया। दे मोबाइलिया। जात है, इतना बड़ा मोबाइल लेके अच्छा, ला मोबाइलिया ले तो। तू ले ले, लेकिन हम नैहरे जात है। बेटवा के हमरे देखू। एक तो खरोच हमरे केकरे संगे जात हो, ई बतावा। अरे, अकेले चली जाओ। तू कहाँ जाबा? हाँ, ऐसे कहाँ बोले। नहीं बेटा, सुनो पहले, चाची के पास रहना, मैगी खिलाएगी, सब खिलाएगी, उसके बाद हम ढेर सारा फल फूल लेकर आएंगे। रहना। हला अच्छा मोबाइलियो हमार लैला, बेटा। चला। ए बेटा, हाँ, जा। हला कार्टून वार्टून देखा, हम जाते ही अबे आ जा समोसा। नहीं हो, जाते रहना। जा तू दे, गड्डी लेके जात है रे। अपने जैसे हमरे बेटवा की सारा मार के एक बार नैहरे ले गे रहू, जमा करे रहू इतना, त इहे बताए रहा, हमार मम्मी मोट मोट गड्डी धरे रही, तेका कितना मारे रहू, बताए दे रहा था। जब देखा तब नैहरे ढोए ये मैं बेटवा से पोल लेथू तू। हाँ, पोल लेथू। अपने बताए हो, ले गे रही कि नाहीं मम्मी गड्डी? बड़ी बड़ी गड्डी रही ना? हाँ। कई ठे रही? चार ठे। देखो। हमार बात इनसे बतउबा? बतउबा। ये बिना संगे जाता। जो भैया देखे नानी कितना देही बताए। तोका टाफी दे, डेयरी मिल्क भले ला। बेटवा तोरे। ज्यादा तब जिन बोलो। हाँ। अब हमार हाथ उठ गया तोहरे ऊपर। हाँ, उठाए जाए, जान जाई। उठ जाए। तो हमार गोड़ उठ जाए। अब इतना ऊपर ले उठे तो पाई जाबू। पाइन जाबू, फेंकाइन जाबू। चली जे ना, जाए दे बच्ची, हमारे लगे रहे, दा जा। बड़ी तो नैहरे वाले भाई, जाओ वहीं रहू, मम्मी के संगे चली जाओ, कहूँ दा। कहाँ चली जाओ? अरे, हुआं चली जाओ, पेड़ पर चली जाओ। चली ना जाबू, हाँ, देखे बदरिया में कैसे देखात बा। तू चली जा तो डाइने घर साफ होइ जात एकदम। तू कुकुरे से हट चली जा तो हमरे घरे खंजाट निकल जाए। हाँ, दे मोबाइल के जा लहर्रा मारा दे। मोबाइल तो है, ते अपने बेटवा के दे मोबाइल। ले बच्ची। और हमरे बेटवा को खरोच आए तो ओकर तब समझे रहू तू। खरोच आए तो लियाए दे, इतना पिरात है। पिरात तो पटबे के हमें लड़का तोरे कदर करी तब मानत हमें जाए के ना होत ना तो हम लेहे जाए। तोहरे जो इतना टुकुर टुकुर बोलत है, ना कुचुर कुचुर ना इतना मानी तोरे लड़का तब हमरे लगे रहत हन। दा मोबाइल जा अपने कदरे ना कर तू, तू उठवाई छोड़ दू, नैहरे बतावत हऊ भाई हमार। तहूँ छोड़ दे, तोहरे लेवल पूछबे नहीं, हम अपने ज्यादा मानी थे ना, ले बेटा मोबाइल ले ले। यहीं देखा, हमरे बेटवा खरोच आए, हाँ, जा। ठीक बा, चली जा। हाँ। तो ये दे मोबाइल, ये फोन पे मार लिए तने। अपने अकाउंट में थोड़ा पैसा मार लिए। मम्मी जी ने बताया ना। तोहर मम्मी नानी के मजे पैसो ले दे रही है। आज निकलवा रहे हैं का? आज ही गड्डी निकलवा रहे हैं। तू देखे रहा, एक दिन चोरा के एक गड्डी देता नहीं। देवा? जा तू आराम कर। आज ये आवे लहर्रा मार के नहीं बताई थे, गदेला इनकर खिलौआ, नाहीं खराब हुई इनके लड़कियाँ। छोड़ छोड़ जिंदगी भर हमेशा बैग तान के लहर्रा मार नैहरे रोज पहुँची रही हैं। सीधा नाहीं कहत हैं जाते बैंक में जमा कराई, कहत हैं माई बीमार बा देखई, इनकर माई रोज बीमार होत हैं, मर नाहीं जात हैं। एक जनी है, नौ साफ हो जाए, सही रहे।